जमीनिया खरीद लाए हूँ, हमें बतइबे न किहू। वही कोठरिया मइहाँ सोत रहेन, जाए लागिउ रहा तो जगाए लेहे होतिउ। तोरे सबके सथवा हमहूँ निबुक गए होइत। अब केकरे साथे जाब जब सब जनी खरीद लावत गइउ? अरे तो बहिनी का करे, सोवत रहेउ 24 घंटा मइहाँ, 25-26 घंटा तो तुहें तीनों बहिन कहिया सोवे के चाही। हरदम आँखी मइहाँ डामर चपकाए रहत हिउ, पता नहीं केतना ओंघई लागत है तोहरे सबके। का करी भौजी, कौनो कमवा नाई रहत है तो औरो ओंघई घेरे रहत है। नाई अपने घरे रहत रहेन तो ओंघइये नाई लागत रहा, वही कमवे मइहाँ हरदम जियरा लाग रहत रहा। यहीं आराम है तो हरदम ओंघइये दाबे रहत है। बच्ची जब यस बात है तो यहू टाव टियो करा करो, नाई देहिया में जंग लागी जाए, दुनिया भर के बीमारी घेर ले। का जान जाओ सलिया मइहाँ 6 महीना डॉक्टरे हियाँ तोहरे सब रहत जाबू। वाह, वह देखो झिनकी के सिलाई मशीनिया साल भर से वैसे परी है, जंग लाग गए, चलबे नाई करत। वैसे मनई के देहियो होत है बच्ची, जो काम काज ना करो तो यहू मइहाँ जंग लाग जात है। अरे रहे देतिउ भौजी, तोहरे सब अपने नैहरा जात जात हिउ तो का लढ़िया ढकेलत हिउ? तुहू सब तो आराम करे के नाते जात हिउ, वह हलिया हमरे सब के है। हमरे सब अपने नैहरवा जाइत है तो बैठी नाई रहित बच्ची, भौजाइन के साथे दाहिन बाँव लाग लपटियान रहित है, तब सब जनी मानत वहात ही। नाई जो तोहरे सबके खानी हमरे सब बैठी रहित ना तो भौजइये भरुआई जाती। अरे जाए देतिउ दीदी, का इनके सबके मुँहे लागत है। कहाँ रखौनिया खरीद मिला, बड़की भौजी जहाँ रही उहे कौनो काम सुतारे होइ सकत है। दुकानदार वैसे भिड़ गइन, बिना रखौनी खरीदे सब वैसे चला आवा गए। ई बतिया तो बच्ची सही कहत ही, आज तक के रिकॉर्ड है, जब जब हमरे सब जिज्जी साथे गए होबे कौनो चीज खरीदे, बिना झकझुम्मड़ हुए कौनो सामान नाई लीन गए है। तुहे सबका अपने लड़का बच्चा अपने मर्दन के कसम हुए जो आज के बाद हमरे साथे बर बाजार गए हुए। हम तो कहूँ जाए के होत है तो चिंकी के बप्पा के साथे चली जाइत है, तोहरे सबने पान रहत ही हरदम हमरे सथवा जाए बिना। हले लियो आपन मिठाई सिठाई बनावत जाओ सब जनी, हम चलित है अपने नैहरे। और हमरे पीछे पीछे केउ जनी देखाए ना परत जाए, नाई बहुत बुरा होइ जाए, एका जाने रहो। अरे बड़की जिज्जी, तू तो रिसही पर गई, रिसियाओ ना हमार जिज्जी, हमरे मुँहा से वैसे निकल गए, नाई तो भला ई बताओ, आज तक कभो तोहरे सामने जबान हुमासे हैं? माफ कर दियो हमार जिज्जी, सारी हमार जिज्जी, सारी। जा बड़की भौजी, तुहू तिनकी तिनकी भरे बाती पर रिसियाई जात हियो। ई सब छोड़ो, एक आध ठोरे गाना वाना गाओ, तोहरे मुँहा से नीक लागत है। तीजे त्योहारे के कौनो सामान बनावे तो हंसी खुशी बनावे चाही, वैसे नाई हमार भौजी। हाँ हाँ जीजी गाओ, तनका टाइम पास होइ जाए। ठीक है, जब तोहरे सब इतना कहत ही तो गाय दीत है, बाकी आज हमार आत्मा दुखी होइ गए तोहरे सबके बतकही सुन के। अरे अब रिसियाओ ना जीजी, मुँहे हुए कभो कभो निकल जात है, लेकिन तू बड़ी बड़कवा हुआ, माफ कर दियो हमरे सबका। अच्छा गाओ बड़की भौजी। अनाड़ी बालमा हो, अनाड़ी बालमा, बोवे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। हो बोवे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। सास बोवे गेहुआ ननद बोवे धनवा। सास बोवे गेहुआ ननद बोवे धनवा। अनाड़ी बालमा हो, अनाड़ी बालमा, बोवे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। सास सींचे गेहुआ ननद सींचे धनवा। सास सींचे गेहुआ ननद सींचे धनवा। अनाड़ी बालमा हो, अनाड़ी बालमा, सींचे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। ओ सींचे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। सास काटे गेहुआ ननद काटे धनवा। सास काटे गेहुआ ननद काटे धनवा। अनाड़ी बालमा हो, अनाड़ी बालमा, काटे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। हो काटे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। बोवे नरवा मा मदरवा मोरे अनाड़ी बालमा। करे मोटकी, वही हमरे कोठरिया मइहाँ एक ठो बोतले मइहाँ सिरका भर के रखा रहा। कहाँ गए? सोचेन लाओ तनका तरकरिया में डार के खाए ली, जौने चटकोर होई जाए। हेरत है, एक घंटा से मिलते नाई है। ए, हम का जानी अम्मा कहाँ सिरका रखे रहू? हम तो आज ये तोहरे मुँह से सुनी थे कि हमरे घर में सिरको चोरवाई के रखा रहत है। जब तू नाई जानती तो और के जाने? तोहरे आदत है ये कोठरी वे कोठरी छुछुआए वाली। तू ही कुल तू आँख गड़ाए रहत ही, हरी हरी खाइन वाला सामान हेरा खोजा करत ही। केस बोतले में रखा रहा है अम्मा? अरे उहे बोतलवा रहा बहिनी, जौन ओहि दिना संपुइया वाला खाली भय रहा, धोए सफाई के ओही मइहाँ भर देहे रहेन। संपुइया के बोतलवा मजबूत रहत है, सोचेन घर मइहाँ के धारे है, जो गिराए पराए दिहे तो फुटबो न करे। ऊ बोतलवा तो हम देखेन रहा अम्मा, बड़की जीजी के कोठरिया मइहाँ फेंका रहा, सबेरवा बहरे गए रहेन तब देखेन है। ओम्हा सिरका थोड़ो रहा, ओम्हा तो सरसों के तेल भरा रहा है। मोटकनो भैंसियो, सरसों के तेल नाई रहा, वही बोतलवा मइहाँ सिरका भर के धरे रहेन है। का किहू सिरकवा? आही रे मोरी मैया, बुढ़ना तोहे पहिले नाई बतावे चाहत रहा है। उ तो हम चिंकी के बप्पा के देहिया मइहाँ मली डारेन है। परसों मारे रहेन, कलिया रतिया भर कहरत रहे बेचारू, तो वह उठाए के लायन मली दिहन, हम जानी सरसों के तेल हुए। मोटकनो गदहियो, तुहे होवा परे जाए, मने तोहार नकिया आँखिया कुल जपत भय रहा है, जौन तुहे सिरका और तेले मइहाँ फरक नाई जनान। मने ढक्कन खोल दियो तो पूरा घर गमकत रहा, तोहरे महकबो नाई कीन भैंसियो। ना हमरे महका रहा, ना गंधान रहा। 3-4 दिन से हमरे जुकाम भय बाटे, नाक हमार वैसे जो पट्ट होई गए बाटे। कौनो चीज सूंघिन नाई पाइत, मारे वही के लाग रहा, जानियो नाई पाइन कि तेल हुए कि सिरका। वह दहिजरू अंगनू, वह नासकाटू नाई जान पाइन रहा कि उनके देहिया महिया का लागत है, तेल कि सिरका, मरि गए रहे हैं। वह तो मरिन गए रहे, मने हमार मतलब है कि सोवत रहे, कहाँ से जान पउते कि का लागत बाय? मने ओमहन मारे मरचा, कटहर, आम, लहसुन कुल डारे हैं हम, उनके दहिजरू के देहिया महिया भभात तो नाई है, मरिहैं आज वह। यही मेर के बेललही मेहरारू पाए है कि कहियो ऐसे जहर माहुर खवाई देबू तू ने। हे मम्मी, हमहू के यहाँ रसगुल्ला दे दियो, बुआ लोग खात हईन। चुपाई मार के बैठे रहो करेठो, नासकाटू नाई बइहे जरते, चलो मुँह घुसेर दियब। यहाँ वैसे आग लाग है, इन्हें रसगुल्ला खाए क है। जाओ हमार दयू, यही मेर के पतुआ सात दुश्मनियों का ना दिहो भगवान, जौन मेर हमें मिली हईन, तीनों मिला भूजत खात हईं हमार जियरा दादा। रहे दे माई, भौजी नींद में रही, नाई जान पाइन, अब जौन हुए के रहा होई गए, चिल्लाए कौन फायदा है? नटई फाड़ फाड़ चिल्लात है, बीमार होई जाबू। सीख लियो माई लोग, सीख लियो अपने भौजी से, इहे गुण ढंग सीखो, तोहरा सबके कामे आए। अच्छा जाओ माई, चिल्लाओ ना, अबहीं औरो मिठाई बनावे के है, यहीं खड़े खड़े चिल्लाबू तो कुछ कहे ना मिले। देखियो झिनका बहिनी, यही मेर के बोलत ही जैसे ये तीनों बहिन बैठ के कुल बनावत ही। का रे, ई तोहन का करे इतना इतना मिठाई बनावत है, आय का होए ई कुल? रखौनी मनावे खरती बनत है, और का करे? माई लोग तोहरे सब बौरान है, रखौनिया अबहीं एक हफ्ता है, तोहरे सब आजे से इतना इतना मिठाई रच के धरत है, रखौनिया भरी बचे पाए, आधा तो इनके मोटकनो भरे कहिया होई जाए, और जौन बचे ओके दहरे खाए पी के ओरवाए दीहैं। मने जो आजे से ना बनाए तो का रखौनी एक दिना बने? अबहीं 2-3 दिन लाग जाए खाली मिठाइये बनावे महिया, इतने से काम थोड़ा चले वाला है। करो सब जनी अपने मने वाली, कहे रहेन तोहरे सबसे कि 2-2 किलो बतासा खरीद लियत जाए, उहे लेहे जात जाए अपने अपने नैहरे, लेकिन तोहरे सबका हमार बतिया थोड़ो माने क है। काहे माने बूढ़ा, साल भरे महिया एक ठो त्योहार आवत है रखौनी के, तो अपने भाई लोग कहिया बतासा खवाए दीन जाए। मिटाओ, मिटाओ बच्चा तोहरे सब, हमार लड़के जितना कमात है नैहरे के मनइन कहिया लइके जाए के मिठाई खवाए दियो, लौटे लागा जाबू तो उन्हन दलिदरवन के ना सुझाए कि लाओ एक डब्बा मिठाई सिठाई दे दी, वैसे हाथ झुलावत पहुँच जाबू, और यहीं से तोहरे सब ढोए ढोए लइके जाओ, कोनो कमी ना छोड़ियो। का रे मोटकी, हमार कुर्तवा मिर्चा के पानी से धोए रही है, देहिया भर हमार भभात बाय, लागत है जैसे कि मरचा मली देहे हुए। तोहार कुर्ता काल हम अपना नाई सफाए रहेन है, नहीं बड़की बच्ची से पूछो, यही धोए रही है। का बच्ची से पूछे मोटकनो, अपन गुना नाई बतौती कि काव किहू है, तोहार मर्दो तो जाने कि कौन मेर के परिवार पाए है। का भय रे माई, काव किही है मोटकनो? का बताई हमार बच्चा, केतना इनके मोटकनो के गुन के बखान करी हम। सिरका भर के धरे रहेन है बोतले महिया, तोहरे देही महिया मलि डारी है, उहे उहे भभात है। अब ओमहा मरचा डार के साजे रहेन है तो भभाए है ये। तब्बे तो हम कही कि काहे सबेरवे से हमार देहिया भभात है। मारी डारो मोटकनो, तू हमें मारी डारो। मने तोहरे इतना अकिल बुद्धि नाई है, मारे मोह के लाई हुए सिरका मल दियो है। सबेरवे से हम छटपटाइत है। सॉरी चिंकी के बप्पा, सॉरी, गलती से मिस्टेक होई गए, जानबूझ के नाई किहन है। औंघान रहेन ओही महिया गलती होई गए। अच्छा, अब एक काम करो, ले जाओ इनके देही भरे महिया मस्का मल दियो अच्छे से, जुड़ाबो करे और लालो न होए पाए, नहीं खजोइहैं बे देहिया लाल होई जाए। ठीक है अम्मा, लगाए दीत है। देखियो बहिनी लोग, नीको करे जाइत है तो बेकार होई जात है। और आपो सब कमेंट करके जरूर बतावा जाए कि केकरे केकरे साथे यह कुल मेर के दुर्घटना होई जावा करत है। चलो हो चिंकी के बप्पा, तोहरे देहिया महिया मस्कवा मली दी। अरे बड़की जीजी, मस्कवा बादी महिया मलियो, पहले अपने कमेंट करे वाले भैया बहिनी लोग के नौवा ले लियो। जैसे इतना देर भभान वैसे थोड़े देर और सही लिए। फ्री फायर सुजीत भैया के आईडी से कमेंट आए है, नाइस वीडियो, आप लोग हैप्पी रहो। भैया आपके बहुत बहुत धन्यवाद। भीम भैया के आईडी से चंदा यादव बहिनी के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा लगा जीजी। बहिनी आपके बहुत बहुत धन्यवाद। शीला पांडे बहिनी के कमेंट आए है, आप हमारा नाम नहीं लेती हैं मोटका जीजी। बहिनी ऐसन बात नहीं है, जब जब आपका कमेंट आवत है नाव हम जरूर लीत है। आप ऐसे वीडियो देखा करो, कमेंट करा करो, नाव तो हम जरूर लेबे। और वीडियो देखे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। इसरार भैया के कमेंट आए है, आप लोग हजारों साल जियो। भैया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रंजीत पटेल भैया के कमेंट आए है, नाइस वीडियो गुड। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। कोमल सोनी बहिनी के कमेंट आए है, हैप्पी रक्षाबंधन। बहिनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गुप्ता दीपू भैया का कमेंट आया है, जीजी यह वीडियो बहुत अच्छा लगा। बनवारी से 1 लाख रुपया लेना सोने का राखी लेने के लिए। भैया हम उनसे 1 लाख रुपया ले लिहन सोने का रखौनी खरीदे के लिए। और इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राहुल गेमर की आईडी से कमेंट आया है, झिनका जीजी क्या गाना गाया है। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। शिव कुमार सिंह भैया का कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। सगुन सिंह बहिनी अपने कमेंट में हंसे वाला इमोजी भेजे हैं, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। नमन एफएफ की आईडी से कमेंट आया है, नाइस वीडियो। कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। संतोष कुमार भैया का कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। तेज कार्टून की आईडी से कमेंट आया है, नाइस वीडियो। कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। फयाज खान भैया का कमेंट आया है, नाइस वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रदीप शुक्ला भैया का कमेंट आया है, वेरी नाइस कॉमेडी सुपर। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। मुकेश पटेल चौधरी भैया के कमेंट आए है, तुम तीनों पागल हो। भैया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रिया सैनी बहिनी के कमेंट आए है, happy birthday, very nice video. बहिनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अवधेश पांडे भैया की आईडी से बीना देवी बहिनी के कमेंट आए है, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, हैप्पी बर्थडे जीजी। बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। आयुष पटहर भैया के कमेंट आए है, very nice video, my mom name गुड़िया पटहर। भैया गुड़िया पटहर बहिनी का हमरे तरफ से धन्यवाद कहो, वीडियो देखे के लिए कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गोल्डी निषाद बहिनी के कमेंट आए है, आज की वीडियो में बहुत मजा आया मोटका जीजी। बहिनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सूरज शर्मा भैया के कमेंट आए है, है, वेरी नाइस वीडियो जीजी, हैप्पी रक्षाबंधन। भैया आपो का रक्षाबंधन के ढेर सारी शुभकामना और कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। पटना से संतोष कुमार गुप्ता भैया के कमेंट आए है, वेरी गुड लुकिंग वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। I am अधिकता गेमर के आईडी से कमेंट आए है, ओपी वीडियो। कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राजेश वर्मा भैया के कमेंट आए है, सुपर वीडियो दी। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। दिनेश सैनी भैया के कमेंट आए है, नाइस। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। अर्निका पांडे बहनी के कमेंट आए है, आप बहुत अच्छा गाना गाती हैं जीजी। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। दिव्यांशु गुप्ता भैया के कमेंट आए है, नाइस वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। आकाश कुमार भैया के कमेंट आए है, बहुत अच्छा जीजी। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। शिवानी कुमारी बहनी के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। गौरव शुक्ला भैया के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। सुप्रिया बहनी के कमेंट आए है, बहुत बढ़िया किया आप जीजी, वेरी नाइस वीडियो। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। नंदिनी पाठक बहनी के कमेंट आए है, मेरी माँ को आपकी वीडियो बहुत अच्छा लगता है, मैं भी देखती हूँ आपका वीडियो, बहुत अच्छा लगता है। बहनी अपने मम्मी का हमरे तरफ से प्रणाम कहो और वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एसपी शॉर्ट के आईडी से संदीप भैया के कमेंट आए है, बहुत ही बढ़िया वीडियो। भैया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आयुष कुमार भैया के कमेंट आए है, तभी आपका चैनल सब्सक्राइब करूंगा। भैया आपके बाती के मतलब तो हम नाहीं समझेन, लेकिन नाव आपके ले लिहेन, चैनल सब्सक्राइब जरूर कर लिहो। कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गुड़िया तिवारी बहनी के कमेंट आए है, हैप्पी बर्थडे बड़की जीजी। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। अमन सिंह भैया के कमेंट आए है, सुपर। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। शशि किरण सिंह बहनी के कमेंट आए है, बहुत बहुत सुंदर वीडियो है। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। दुर्गा दीन भैया के कमेंट आए है, बहुत मस्त वीडियो रहता है आपका। भैया इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। संदीप यादव भैया के आईडी से खुशबू यादव बहनी के कमेंट आए है, वेरी नाइस सोहर, very very good, very funny video. बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। शिखा कुमारी बहनी के कमेंट आए है, नाइस वीडियो, अच्छा हो आप सब। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। विकास निषाद किंग के आईडी से कमेंट आए है, वेरी नाइस। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। राजू गौड़ भैया के कमेंट आए है, नाइस वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। अंजलि कुमारी बहनी के आईडी से अयोध्या से शशि सिंह बहनी के कमेंट आए है, लल्लनटॉप वीडियो। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। पवन गुप्ता भैया के कमेंट आए है, वेरी नाइस। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। प्राइम बॉय के आईडी से कमेंट आए है, your video very nice and your comedy is very funny. भैया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आशीष मिश्रा भैया के कमेंट आए है, वेरी नाइस। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। सुशीला देवी बहनी के कमेंट आए है, हैप्पी राखी। बहनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आरिफ अंसारी भैया का कमेंट आए है, नाइस वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। निशा वर्मा ड्राइंग के आईडी से कमेंट आए है, मस्त सॉन्ग। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। रीना गुप्ता बहनी के कमेंट आए है, ब्यूटीफुल स्टोरी। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। विनय नाभी भैया अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे है, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। रेनू रतन बहनी के कमेंट आए है, हैप्पी बर्थडे बड़की जीजी। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रिंस श्रीवास्तव भैया के कमेंट आए है, वेरी नाइस। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। आयुष पटेल भैया अपने कमेंट में मोटका जीजी कह के हंसे वाला इमोजी भेजे है, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रतिज्ञा श्रीवास्तव बहनी के कमेंट आए है, मेरी मम्मी का नाम ले लो, रीता श्रीवास्तव, वेरी नाइस वीडियो। बहनी रीता बहनी कहिया हमरे तरफ से प्रणाम कहो और वीडियो देखे के लिए, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एक बार फिर से प्रतिज्ञा श्रीवास्तव बहनी के कमेंट आए है, मेरा नाम भी ले लो। प्रतिज्ञा बहनी हम आपका नाम ले लिए हैं, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राजदेव गेमर के आईडी से आर्यन मिश्रा भैया के कमेंट आए है, वेरी नाइस वीडियो। भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। मैडम मधु बहनी के कमेंट आए है, वेरी वेरी नाइस। बहनी आपको बहुत बहुत धन्यवाद। जामनगर से शोभा चौधरी बहनी के कमेंट आए है, बड़की जीजी गाना बहुत अच्छा गाती है, वेरी नाइस वीडियो। बहनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एक बार फिर से हमरी पूरी टीम के तरफ से आप सब भैया बहनी लोग का बहुत बहुत धन्यवाद।